ए दुलहिन, दिन भर हमार दुलहनिया कामइ करत रहत। बताओ, जब देखब तब हमार दुलहनिया कामइ करत रहे। दुलहिन हऊ? का हवइ मम्मी? का दिन भर बिजी रहत हू तू, दिन भर काम करत हू इतना जोर से? का करिए भाई, खाना बनाइ के निकले है। अब वो का करत हइन? वो अपन सज बज के सोवत हइन, अउ का करत हइन? वो सोवत हइन? बतावा, हमरे जिए के कबाहत ही। बुढ़िया बुढ़वा बतावा उनकर मर गए हन, इनके लइके हम ढोई चली। हाँ, हमरे छोड़ के हमरे जिए के एकदम मुड़े पे हमरे भार लाद देहन कि का कइ देहन? त सौतन है, त सौतन कहिया जवन बा, कैसे रही तब वो? दिन भर सजी रही, देखबा तब चूड़ी उठा पहिर के सजी बजी रही और काम करसी के करी ना। अब हम खाना बनाए के निकले, हम अब चली हम कुल काम करी, वो सोई रहत ही दिन भर। सास ससुर हइये नाहीं है, मर गयन। अब चली हम बतावा, हमरे बोझ कपारे पे लाद लाद चला गयन वो सभे। हाँ, हम चली इन्हें लेके ढोई, ये खाए के चले सोवा, लिपस्टिक लगाए लेही बाल भर, चूड़ा फूड़ा कुल पहिने रही, सजे बिना नाहीं कम रहते। नाही, सजे बिना ना कम रही। ओके बिना ना कम रही। जाई देखी तो हम पठाई देई। जा पठाई दे। जाते हम पठवाई। पठवाई तब सहेज दिहू। हाँ, जा पठवा, हम सहेजत है, अपन हम तू देखा था बने करत करत मार देखा तो कैसन भई जात हउआ। बने दुबरान पतरान जात हो, तोय भी हरकित, तोय करे बिना हरकित ना, उही से करवावा करे। हाँ? तब जा पठाई जा, कह दे आवे। अपन करवावा करे, अपन करा धरा करे, जानू। हाँ, जा कह दे आवे, अपन जवन भाई, तब हमको बनाए है, तो अपन आवे माजे धोए ना, भाई अढ़ाई कुल करवाउब ने। तब हम जाते पठवाई। जा पठाई दे। वाह दे, वह आवत सौतिनिया, आवत है। का दीदी? का हो गई दीदी? का हो गई? मम्मी कहीं ना बोलावत हन दीदी, त हम का करी? दिन भर जवन भाई सज के डोलत हऊ। का करी? क्रीम पाउडर लगाई के, इतना इतना चूड़ा पहिर के नी। काम धंधा नाहीं समझ में आवत है, काम धंधा होए कि ना होए? जाते दीदी, कर लेबे, का काम करी? का करे के बा? हम खाना बनाए के निकले है, बर्तन माजे के बा, काम करे के बा, का करे के बा, झाड़ू पोछा लगावे के बा, का करे के बा है? ठीक बा दीदी, जाते कर ले। जा कई ले। ठीक बा, जाई कई ले का? हाँ, जा कई ले हर। बैठी रही दिन भर, सोई रही। ठीक बा दीदी, जाते कई ले। पता नहीं का लगावत है। करिया के रही गोरान जाता, कने का लिपस्टिक लगाए बा, महंगा वाला, छुटबाऊ न करई ओकर। बतावे, कने का लगावत है, हम जनता ही नहीं है, नहीं हमहू खरीद के हमहू लगाई लेती। बतावा, इतना महंगा महंगा लगावत है, कने कहाँ पावत है? सास ससुर नहीं है, पता नहीं के देता है एके। हम सरवा देखत है, दुबरान जात है, हम जाइत लेइत, हमरे ले अउबे नहीं करतई। चलत हई हमहू। दिन भर सरवा के मोबाइले खुचत रहे, मोबाइले देखत रहे, है कि नहीं है? इतना बढ़िया पौधा पेड़ बतावा लगाए दिए है, यहाँ के सहेज दे, पानी सानी नाई दे, अच्छा लागे लगे पेड़ पौधा। बता, गर्मी के दिन बा है, पता ही नहीं चलत है। कहो मम्मी। का? दिन भर हमही काम करत रही, उनका पता नहीं रहता, दिन भर हमही कुल काम करी। तो उन का करत हैं? वो का करत हैं? दिन भर ओलरी बैठी रहत ही, मोबाइल चलावत हैं, वो का करत हैं दिन भर ओलर के? मोबाइल चलावत हैं? और का करत हैं? तोके हर के काम धंधा बिना ना। तो वो ना करी तो कैसे ना करी हमें? तो कह दिया करके, समझाए दिया कर, समझायत रहे। कितना समझाई, कही तो तब चला जवन बाई करा धरा छोटका, सुनबई नहीं करती। एके बिना तेज हैं। सास ससुर नाई हैं, मर गए हैं, जिया कबाहत छोड़ के गवा हैं हमरा सभे के ऊपर। का करी, लइके ढोवे के भे ना, लइके ढोवे भे बा, लिपस्टिक ना बिसरती। नहीं, और चूड़ा ना बिसरी, होता ना करी, सजे बज के तो ना। देखा दिन भर ओठे में छूटत नहीं। देखबा तो रोज रगड़ रगड़ के करी, कहाँ साड़ी पावत ही, पहिरत ही। चला जाए रे दुलहिन, मत कहा, सास ससुर नाई हैं जानू, अब हई त हमें हई, तो सम्हारी, तो नौ सम्हारी, तो तू कम करा कर, तू करबे मत करा कर। उही के ऐसे तान के सोई रही तो कैसे ना करबे? अब तू चिल्लाए लगू, जरा जे बुढ़िया ओनहु चिल्लाए लगी। खाना नाई देते। हमार चिल्लावे करत रहे, हम तो उनकर सुनबे नहीं करी, जानू। जौन भाई। चुप मारे रही थे अपन, कहते जा हम सुनबे नहीं करब। जा कह दे अपन वहाँ को काम करी, बोलाबे। का करते, सोई हैं? सोई हैं, और का करते हैं? उन्हें बताए दे, जौन कारधन ना हो, हम ना जाब उनसे के बतावे, अपन जा बतावा तू ही नहीं। छोटकी दुलहिन आवत। का बड़की मम्मी? कहत रहे कि अरे कार धंधा करू, खाना उना बनाऊ कि नाही, जा बनाई उनाई ले। जात रहे बड़की मम्मी काम करे, तू बोलाए लू तो चली जावा। तब काम करत है, दे सोई है दिन भर, मोबाइल चलावत रहे, देखा होलरी रही। नाहीं दीदी, कहिन जा काम कर ले, तो हम जाते रहे बर्तन माजे, तब बुलाओ चल दिया। जात तब दुल्हनिया करत है, तब करत ही जवन बा है, करत है, तुहू कहत हऊ। अच्छा, केके सुगनी, केके हम का कही? उ कहत हन करा, तू कहत हऊ नाही। जा दुल्हन, खाना वाना बनाइल जानू, बढ़िया से बनाई दे, खाना पीना बनाई दे, अपन कार उर करा कर खूब। ठीक बा बड़की मम्मी, अब हम सुबेरे उठ के कुल काम कर हाँ, कुल काम कर लिया करा। हम कुल काम कर लिया करब। तब। जा करे, हम ना कुछ करबे। ठीक बा, तो हम जाती कुल काम कर हाथ बटाई दिया करा। कितना करी, हमें कल्ले करी से तब नाहीं जाती, हाथ बटावे तब नाहीं कर तू। छोटकी दुल्हन जा तू, अरे। ठीक बा बड़की मम्मी, हम जाती कुल काम कर लेबे। गइन देखा, कहाँ गइन ना, दुल्हन गइन, खाना ना बनवे तो हाँ, जाई दे। अब सासु ससुर जा कह दे, देखा कितना सहूर बा, देखा बा कितना तहार दुल्हन देखा जवन बा, देखा सौतनिया कितना बढ़िया बन के तोहे बन दई दे, खाई लू। अब देखू, बड़ा करतब बा, न बनवे, हमसे बहुत बढ़िया बढ़िया बने बने खिवावत हूँ ना। अब जवन जे बुढ़िया है ना, वो खात ही ना, बहुत बखानत रहीन। अब देखा आपन सौतनिया बने, देखा का बने देत, का खात ही। जाए तो का सौतनिया सौतनिया करत हो? काहे ना कहबे? तो सौतेली हई नी, तो सौतेला के दैया रही, दूसरे के दैया रही। वो नीचे रही ने। हाँ, नीचे रही, छोट हमसे तो ऊपर होई न जाई ने। नहीं, तोसे ऊपर तो ना होई जाई। गई हन बनवा देखाए, सहुरवा गुनवा देखाए ने। हाँ, तो अपन देखू, हम जात हई जवन बा, अब हमसे खाना मांगू मत, उहीं अपन सौतेलिए से खाना मांगू, हम जात हई। का झट झट पट पट लगी है? खाना कहू ना बनावे के आज? हाँ, तो आज हम किचने में ना जाबे, अपन बनाई के लेके आई। ले जा, हम कही थे तब कुछ ना, जवन चीज आवे हाथ बटाई दिया। बताई थे तब, कितना बताई वो नहीं। चला गई हन बनाई, जवन बनावे, हम देखा काका बनवत हिन, अपन बनाई के लेके आई, देही पाई। हम जात हई, हम अपन दूसर काम करबै, और ना जात चुमार के मऊ बैठबै, अपन आज बनाई के देही उन्हा खाना। का दुल्हन? का दुल्हन? का दुल्हन? जौन बा दिन भर हमहिन करत रही काम धंधा ने। तब से तो हमके काट लेत हऊ, मुँह से निकरा नाहीं, तब से काट लेत हऊ। का कहबू बतावा, जवन कहे के होई बतावा। तू तो लिपस्टिक अस लगा ले कि नीचे तक चुअता, पता नहीं कवन चाल तू सजत हो। तू तो हमेशा देख के जरते रहत हो, हमके ऐसन पता चलत जना सौतेली है। कैसन तू जौन बा हमके देख के जरत हऊ? हम ओके बोलाए रे छोटकी दुल्हनिया के, तू चली आऊ। तू हमेशा जवन बा है, हमके देख के जरत हऊ। वो बनवत है, खियावत है, माजत है, धोवत है, कुल हम करत है। जरत नाई है, तू तोहके ही बिना तो हरकित है कि कार और उही से करवावा करे। हाँ? काम हम उही से करवावा करे। सौतेलिए से करवावा करे, काम हम जिन करवावा कर, तू मत करवावा करे ना। हम बनाए खियाए, माजे धोए, कुल करे नाही। अब आज ओके बोलावत हईन हमके, हमें नाई बोलावत हईन, ओके बोलावत हईन। तोहऊ के बोलाई था, हम ओनहे के बोलावत रहे, गोहरवाए रहे। जानू, काहे गुस्सात हऊ? चला ठीक बा, चला ठीक बा, जा उही के बोलावा जवन बा, हम है जात हई। नाही, जा जिन। नाही तब का करबै यहाँ? रह के बैठी रहबै का? तब नात कोहा करू? तब करा नाही का? तब सौतेलिए कई देहे से का? तो भैंस वैस अपन तब जैसे तो अपन उहू के सिखा दिया करे, दूहा करे। हम का करे जाए सिखावे सौतेलिया के? अब तू भर दूहबू तो देखा हमरे दूहे आए न, अपन उहू के सिखा दिया करे, छोटकी के अपन दूहा करे। हम ना कुछ करबै जवन बा, हमार जो सिखावा जवन करबै। हाँ, हम ना जात है सौतेलिया के सिखावे, अपन सास ससुर मर गवा है, जेके सिखावे के सिखावे, चाहे जिन सिखावे, हमसे नहीं मतलब बा। जिए के जब आड़ छोड़ के चला गवा है नी। का करी, सास ससुर नाई हएन उनकर, तब अखिल हमरे जियरा के बा, जबार त बा, त हम कम से कम त सम्हारी ना, ओके बताई ना। सम्हारा ही, चाहे जौन है, जौन करे, हमसे नाई मतलब बा, हम जात। बतावा, उ रोए ना बन नाई, हाँ? अपमान करी हम हो, तू रोए, सास ससुर नाई हएन, उहउ गदेला ही हउ। का बड़की मम्मी, बोलावत रहू का? हाँ, बोलावत रहे। खाना पीना कुल होई गे ना? हाँ, बनाए है। चला, ठीक बा। और बढ़िया बा? हाँ, बड़की मम्मी ठीक बा। ओ का गई है, हमरे दुल्हन का करत हईन? कुछ नहीं भाई, तो पता नहीं कहीं देखा जात रहीन, बड़ा पता तेजा में। तो करवा उरवा करत हऊ ना तू? हाँ, बड़की मम्मी करी तो। करवा उरवा ठीके करे जावा करा, जानत हऊ रचके हमार पतोहिया बड़ी मोहे के खारी बा जानो। हाँ, देखा, अरे गुस्सा में गई ना, पता नहीं काहे। का करी? अब वो सभे होते न तो तोहे देखते न तकते न। हमरो जीव छूटा, तोहक लेके ढोवत हई। हाँ, बड़की मम्मी सही कहत हो। हमरो मम्मी होतिन त हमरो का अपन देखतिन तकतिन। अउ अब उही के मारी वो गुस्सा में रहत हिन कि उन्हों के मानत हइन, तब का कही अब तोहइ। बड़की मम्मी, चला जाती खाना लिया खाए ला बनाए। जा लइया खाना वाना, वो तब का देखी दुलहिन कब कहत हिन, तब का बोलवाई, तब लइया, खाना ना होइ गया ना? हाँ, खाना होइ गया बा। लइया द खाई ले। ठीक बा, जाई निकाल के लेके आई। जा देखा। बतावा दुलहिन के का करी हम, हमें केहरौ ठेकान नाहीं। ओके बेचारी का करी, अब हमार करे तो वो बिना हर की तक ओके सिखावा पढ़ावा के करवावे। दीदी, ला खाना खाए ला। कैसन दाल भात? हाँ, सब्जी उब्जी नहीं रहा का? नहीं दीदी। सब्जी नहीं रहा? दाल भात बनाई दिया, के बनावे सब्जी? बतावा, कैसे अजिया बुढ़िया खइहीं, कैसे हमार मम्मी खइहीं, कैसे खइहीं, कैसे उनके सब टाइम सरके? ओ सभी जौन उनके अजिया बुढ़िया के खोखी आवत है, हाफत रहत ही, और मम्मी को हमरे जौन बहाई, सोरा फोरा कुल धरे बहाई, और तू दाल भात बनाई के लइया देबू, खियउबू सबके। हम बनवत रहे, सब्जी बनवत रहे, भात बनवत रहे, रोटी बनवत रहे, और दू तीन रकम के, दुई रकम के सब्जी बनाई देत रहे, झूर अलग सब्जी बनाई, तबो सब्जी बनाई, झूरिया सब्जी हम बनवत रहे। खा ले दीदी, अब काल संझा से बनाई देब ना। हम ना खाबो एगो भाई खाना, हला लेके जाए अपन खाना साना, हम ना दाल भात खाबे हम। ना खाबू, जाए बड़की मम्मी के दे दी। हाँ, जाए अपन दऊ, देखा खाई तो समझ में आए, उनकर ना टाइम सरके तब जनही। तब जौन हम बनवत रहे, त ई 52 रकम के खाना बनवावत ना, जा उहीं अपन द, अपन सम्हारू, हमसे नहीं मतलब बा है। अब वहीं देखा छनछनात ही कि नहीं छनछनात ही, हमके तो बहुत कहत रही, कौनो चीज बनाई दे, ई बनाई दे, ऊ बनाई दे, कुल कहते लगी रही। और अपन दाल भात वाला क्या है, हला दीदी खाई ले, ले बताओ हम जुड़ाई दे, खाई ले, तू ही चापी ले अपन लेके जा। ला बड़की मम्मी, खाना खाए ला। कैसन दाल भात बनाए हऊ? बड़की मम्मी, आटा नाहीं रहा। सब्जी उब्जी और रहा कि नाहीं कुछ? बड़की मम्मी, हम फ्रिज में देखबे नहीं करा, सब्जी बाकी नहीं बा है। ना तक हमारे खोखी ओखी आवत है, तबीयत नाहीं सही रहते। बड़की मम्मी, आज खाए ला, संझा के बनाई दे रोटी, तब आटा वाटा पिसवाई दो। ठीक बा। ठीक है बड़की मम्मी, खाए ला, हम जात है। चला दुल्हन, हम खा लेबे। बर्तन उर्तन धो ले। खाए ले, भात है तो मिलावा भात दाल। चापि ला, चापि ला दाल भात, चापि ला दाल भात। खूब बढ़िया लागत ना दाल भात खाए में। रोटी नाहीं बनवाई लू, सब्जी नाहीं बनवाई लू। सब्जी काई ना कि आटा ओटा इहे हवई, आज चूल्हा के नाही गए, इहे हालो खा। बनवत रही ना तहार जवन भाई, सौतेलिया। कहत रहो, हमार सौतेलिया कुल करत है, करवाई लेवा कर, यही सब आज चूल्हा के नाही गए, हम आज जाबे ना करबे, आज अपन सौतेलिया बना के देई। काहे न फिर जे बड़की मम्मी नाहीं देखा सब्जी, दाल चावल बनाई दिहा। कैसे नाही सब्जी बा है? सारा सब्जी बा है। नाही ना। काहे नाही आटा बा, आटा हुआ है, कुल चीज बा है। बनवे के मारी जब बनवे के सहूरे नाही बा त का करी, दाले भात चुरा के दई देनी। चल, अब अब सोरा न बढ़े तहार। अब तक कहे हैं ना। हाँ? अब सोरा न बढ़े, अब न बीमार होबू, अब न खांसी आए। का करी, ओके घर से निसारी, अपने घर से निसार दे। घरे से निकाल दे। चाह पी ले, खूब चाह पी ले। हमें मत कहो। चापत है, हम ना, राय दे ना खाई। खा चाहे जिन खा, हमसे का मतलब बा है ही। हमके मत कहो कुछ। हाँ, हम ना खावे। बैठी हैं दाल भात खाए। हम रख दे, सब्जी बनाई दे, हे ई बनाई दे, हो बनाई दे, 52 रकम के बनवावत रहू। तब सरकत रहू, जौन ओकर ये बुढ़िया हैं, उनकर तो ओ कैसे खइहीं? का करी दुलहिन के उन्हें अच्छा बतावा जैसे, हाँ? अब बनाई दिन नाहिन बतावत हैं कि नाहिन मम्मी, बड़की मम्मी नाहिन पिसा आटा ओटा। तो का करी, चली जान मारी। सारा सब्जी बतावा तो धरा बा। कही तो करवावा करा, तू मत करा कर, ना केतना करी, केतना संगे करी, केतना बताई नहीं, बतौते बतावते एकदम कर मत करा कर, तू दुबरान पतरान जात है, करवा उही से करवावा करा। दिन भर देखबा जवन बा चूड़ा पहिले, ऐसा पहिले, कुल चीज पहिले ही जवन बा, अब कुछ समझ में ना आवे उनकरे। चला ठीक बा, हम जात हई, खाई ले। चला ठीक बा, का खाबे, खाई लेबे। का देख ले, देखा तो कितना सब्जी गजब है, कहत हन सब्जी नहीं बा है। देख लो, कोहड़ा बा, टमाटर बा है, और का कहत हियो, करैला उतरा है, भिंडी बा, या करैला बा है, सोयाबीन बा है, लौका बा फ्रिज, और कुल मन अमान ना, एक मन ले, सारा सब्जी फ्रिज में बा है, कहत हन सब्जी नहीं बा है। अब भाई अटवा लिया के दिखाई दे का तो है? नहीं, चला हम अटवा जब देख लेबै ना, जौन कहिन उहे सुना, चला हम जाब अटवा देख लेबै वहाँ टिफिन में। देख ला सब्जी बा कि नहीं बा है, अपने आँखी देख ले तू। दाल भात रउन के धई दिहिन है। अब जवन बुद्धिया ज्ञानवा रहा तवन करी ना अपन, अब हम जाब खुदई देख लेब, रहा देखे के। चला सब्जिया तो ठीके बता तो कुल रहा, तब चाहे अटवा रोटिये के मारी नाही बनाई सब्जिया। अटवा के मारी नाही, देख ले अपने आँखी। दुलहिन का करी, हमार दुलहिनिया छोटकी बड़की दुनो मिली का करी। अब हमरे जेठा देवरानी के पतो, ये हमार पतो, ओनहक मोह लागत, ओनहक मोह लागत, कवने के सम्हारी, कवने के सिखाई, कवने के पढ़ाई। मनसेधू उनकर हइये नाहीं हन, परदेस हन, घरे परिवार के हइये नाहीं, अबे लड़किया हइये नाहीं हैं, सास ससुर हइये नाहीं हैं। हाँ, अब हमरा मथवन छोड़ के चला जात गएन। चला ठीक बा, देखी तब जाई, देखी पहले टिफिनी में आटा ओटा बा कि नाही में, तब देखी इनकर सही रोटी कैसे। माज लेई, एक जनी तो दिन भर सोई रही, कुछ पता ही नहीं चलते उनके। हम बर्तनवा माज दे। जाए द, का करे माज लेबू? तहार तो हाथ करिया होइ जाए। ना दीदी, माज दे। हाँ, तहार हाथ करिया होइ जाए, मेकअप खराब होइ जाए, ओठलाली चुइ जाए तहार। दा दीदी, माज दे। हाँ, माज दे। हला, ला, हला, माजे। चला माज लेई, जाई तब धोई लेई। इतना करत है तबो दीदी झर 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 करे हैं। जाई धोई लेई बर्तन। कैसन मम्मी, गोहूँ बनवत हऊ तू? कहत रहा कि टिफिन में गए देखे, आटा ओटा नाही रहा। आटा नाही रहा? नाही। आटा रहा कि आटा नाही रहा? बोलाई साथी लिया के। नाही, आटा कहाँ रहा? रहा है आटा, हम टिफिन में खुद देखे है, आटा रहा। जा देख, तुम बोलो तो काहे ना हम आटा अरे साथी लिया, यहाँ साथी लिया। अब देखा पुछाई थे ना, आटा रहा कि नहीं? का बड़की मम्मी? टिफिन में देखा है, आटा तो नाही रहा, कहत है ना आटा रहा। आटा नाही रहा? बड़की मम्मी, दरुआ रहा, ये सब नाही बनवा ना। रहा दरुआ, बनवा के भैंसिया वाला? हाँ, भैंसी के दरुआ मोट मोट रहा। अब बनवा के मारे तो मोट मोट दरुआ बताई थी, भैंसी के दरुआ रहा। हेला चीखे, चीखे देखा कितना कुचुर कुचुर दांत तरकर तक। हम का चीखी? चीखे। हम का चीखी हो? आटा जौन बा, पहिरे हैं चूड़ा, पिसान सानती तो उनके चूड़ा में लग जाता ही ने, जौन बा इही के मारी तो पिसान ही नहीं। दो बड़की मम्मी, पीस के अब जब बना दे चक्की में। हाँ, मशीन में जा अपने पीस ले। एक मारी नहीं जवन भाई, सानिन है पिसान। चूड़वा में बड़की मम्मी, रोज रोटी बनाई देवा करबे ना। हाँ, रोज रोटी दुलहिन बनाई देवा करा। और चूड़ी उड़ी के मत डेरावा करा ना। अब कहाँ देखा हम वहाँ पिसान बा, कहाँ तन पिसान रहा दरुआ हवै। ठीक बा, काल उतार दे चूड़िया कम पहिरे। हाँ, तब अपन ले जो पीस लो था में, अपन मशीनी में। हाँ, हाँ, ऐसे कहबै करबू, ऐसे कहबै, ऐसे सब तेलिया पछ लेबै करबू। तब का कहे जिन बनवाई, आखिर तोहरे जीरा छुटब करवा। हमारे जीरा छुटबा। या तो हवे एक टाइम ना आई बनवा, खाई दे रहू, दाल भात चाप लिहू। ते आटा बनवत है ना? हाँ, आटा बनवत है। बनवत लगे अपन। दई दे लगी जाई जवन भाई, पीस के लग जा बनवा आटा। दे मम्मी। तब हम चावल नाई खाए, त हला बने त का करी, खाई ली, अब खाई ली, पर जवन चीज मुँह के पाव के देखे चाहे ना दुलहिन। जा, हाँ, जा, जा, जा ले। दे बड़की मम्मी, जाई पीस ले। जा। चक्की में डाल के पीस ले, तब बनाए देबे। जाए दे पीसाई दे दुलहिन। हाँ, जाए दे पीसाई दे। पीसाई दे, बनवाई दे, नहीं कराई दे। जानो, नहीं कराई धराई दे, पीसाई दे आटा, अब खाई लिया भात, नाही रहा जैसे आटा उदरुआ रहा भैंसिया वाला। चलो ठीक बा है, तब चली हमहू जवन बा है, जाई गोरू बछरू देखी ली। जा गोरू बछरू देखी ला, ओके। अब खाना कभो न लपटियाबे। न लपटियाबू गोरू त अपन गोरुआरी टहराई दू ओके। ठीक बा है। गैन दुलहिन पीसे, गैन गोरू खुर टहराए। हम चली अपन दवाई दर्पण खाई ले, तबियत नाई सही चलतई हमरा, का करी। अरे बप्पा रे, अरे माई रे, मूड़ पिरात बड़ा कस के, केहू हइयो नाही बा है घरवा, केहू नाही देखात है। अरे बप्पा रे, हमार बुढ़ऊ कनी करी कहाँ चली गए, जे बुढ़िया कनी कहाँ चली गए, घरे केहू नाही देखात है। का बा दीदी? अब का करी? मूड़ पिरात है का दीदी? आई जाओ, का करी, का करी? आई गई जवन बा कपारे पर। रात हमार तबियत नहीं सही बा, जाई हट के जात हो कि नहीं? दा दीदी, हम दबाई देत हई। अरे माई रे, बहुत कस के मूड़ पिरात है। दीदी, हम दबाई देत हई, ठिकाए जाए वहाँ। अरे बप्पा रे, हम एकरे संगे जवन बा सौतेलिया के संगे इतना अपमान करत रहे, इतना दुख किहा है एकरे साथे। हम हमेशा झगड़ा लगाए रही, झगड़ा लगाए रही अपने बूढ़ा से। केतना हमें आराम मिलत है, इज्जत दबावत, हमार मूड़ दबाए देता है, केतना बढ़िया लागत है, केतना हमें आराम मिला जाता है। दीदी, इतना हम दबाई देते, मन ठिकाई जाए। हाँ, ठिकाई जाए, चलो बढ़िया बा है। गोड़वा दबाई दी दीदी? नाही रहा तो गोड़वा मत दबाओ, मुड़वा ही ऐसे ही जान ला फाटा जाता, मुड़वा ही जना फाटा जाता, पिरात है बहुत कस के, बहुत कस के पिराता, रहाई दे। आराम लागत दीदी? हाँ, आराम लागत है। घरे न बुढ़िया ही है, न केहू है, केहू देखाता ही नहीं घर। तो है ही ना। हाँ, जवन बा तू हऊ। अब देवरान ना काम नहीं जेठानी के। चला ठीक बा, रहाई दे। आराम लग गवा? हाँ, आराम लग गवा, आराम लग गवा दुलहिन, बड़ा बढ़िया। चलो दीदी, हम तो काम देबे, दुख सुख, दुखे सुखे में काम तो देबे। हाँ, जवन बा छोटका जवन बा है, हम तोहरे संगे जान ला बहुत गलत व्यवहार किया है। चलो दीदी, जाए दे अब। तोहरे संगे हम बहुत गलत व्यवहार किया है, हम तोहरे संगे बहुत जान ला जितना लगाए रहे। जाए दे, हम सब मिल के बढ़िया से रहाए ना। चला ठीक बा, अब हमके जवन बा है माफ कइ दे जवन बा। चला दीदी, बड़ हऊ, माफी मांगत अच्छा ना लगता। अब हमके माफ कइ दे, अब आज से ऐसन गलती न करबे। चला दुनू जनी हाथ बटाई के काम करा कर, दुनू जनी मिल के काम करा कर। चला हम काम करबे, जौन कहबू, चला ठीक बा। काम करबे। चला ठीक बा। ठीक बा है।